अंधेरे में से पता ना चलत बा। का ललका बहिनी, काहे गला फाड़ फाड़ चिल्लाती हऊ? जा हमार बड़की जिज्जी, भुलाई गइलू, पहिले दखिनहो के बलावा, दखिनहो जिज्जी के बलावा। दखिनहा, ए दखिनहा, चूल्ही चौका बाद में करा, तनकी पहिले इधरिया ने आवा। का हो हमार बड़की जिज्जी, का बलावती हो? चूल्ही चौका बर्तन ना करे देहलू हो, कवन इतना जरूरी बाती बाय? ललका, तुहे पता न काहे के बलावती हिन, कहती बड़की जिज्जी पहिले दखिनहो के बलावा तब बताई। जा हमार बड़की जिज्जी दखिनहो, हम ना जान रही तोहार लोगन इतना भुलनहवा खरखाए बाटा कि भुलाए जाबा इतना फट्टई से। सौंसे सबेर भयल ना तबली तोहार लोगन भुलाई गइला। ओहो हमार बड़की जिज्जी, रतिया के केतनी गरमी लागती रहली, का कहत रहलू रतिया के? यस हमार दिमागवा जराई के जाए कि भुलाई गयल, हमरे तंचू एकर ध्यान ना पड़ल ललका जिज्जी। बड़ा निक कैलू होश धराए देहलू, ध्यान धराए देहलू है ललका। लेकिन ते अबहीं पैसा का तो व्यवस्था ना कैले बाटी हमें। हमार होत एक्को पैसा कौड़ी ना बा, का लेके चलल जाई बजरिया? कैसे कूलरवा खरीद के लावल जाई? फ्री में तो थोड़ी ना कूलरवा वाला कूलरवा दे देई, पंखवा दे देई। जा हमार बड़की जिज्जी दखिनहो, तोहरो लोगन के एतनो बर रुपया पैसा खोजे के बा। देखती बाटू एतनी बेर मुअल के गेहूं सरसों भयल बा अपन सब जन के खेतवा में, कवने दिने राती कामे आई। बात तो एकदम सही कहती बाटी ललकी। हमरो थोड़ी न पैसा कौड़ी रहल है बड़की जिज्जी, हमहू 1 कुंटल सरसों तौलाई के आवत बाटी, उहे लइके चलब अबे। का बताई ललका, पता न कान कहिया हमार बुढ़िया मर के जाई, छिन्न होई के ओर होई के जाई। देख लो त यही घमवा बयरिया में करत करत मर गईली। देखा कैसन होई गयल बा चेहरवा हरवा करिया होई गयल बा, लेकिन का मजाल कि हमार बुढ़िया में से एक छटाक हमें छुए दिए। ओमे से एक छटाक हम छुई देब त हमें जिए ना दे, अगर एक आध कुंटल ओमे से बेची देब त हमें मारी नाई। उ चिन्ह लगा लगा धइले बा हमार बुढ़िया के, अगर दखिनहिया एमे से एक आध छटाक बेची खोज के बरफ वरफ खाई तबो पता चली जाई। गेहुआ सरसोईया गल्लवा ना छुए देई बुढ़िया, त काहे बुढ़िया का काद गहनवा झटक देतू। तोहार बुढ़िया जौन अगलवा पछलवा धइले बा मोटका मोटका चनिया का, उह काहे न बेच देतू, खुद ही न कूलर पंखा खरीदवाई जाई ओतनी में। सही आइडिया देहलू ललका, पहिले लइके चलत बाटी चोरवाई के सोनारे के बेच के आज कूलर पंखा त हम जरूर खरीद के ले आइबा, चाहे जवन होई जाई। का करबू बहिनी लोगन, इतनी गर्मी लागत बा, कतो रहाइस ना बाय। एकदम से जैसे लागल देहिया फूंकी उठाला, एकदम बरी जाई देहिया गरम मसाला इतना। हमहू चलत बाटी ललका दखिनहो, 2 कुंटल पहिले गेहूं तौलाइब, पैसा नगद पाइब, कड़कड़ी नोट या लइके चलब तुरंते कूलर खरीद के ले आइब आज हम। बड़की जिज्जी हो ललका, चला यहाँ से जल्दी से लोगन, नहीं ते अब हमार बूढ़ा यहाँ जइहे तो कुछ ना करे दी है। आज कहिए से कहत बाटी बूढ़ा खरीद लवा, बूढ़ा खरीद लवा, बूढ़ा ना कहे नी, कहे नी बेना हउ रे, बेना हउ, कूलर का करबी? बतावा हमार बड़की जिज्जी, बेना हउ कब तो हमार हथवा ना पिराए लगी, हमार कलैया ना दर्द करी, इतना सुघर सुघर हमार कलाई बा। और तो और हो हमार बड़की जिज्जी, हम सुननी नी अपने बजरिया में होलसेलर का दुकानी लागल बाय। हे बहिनी ललका, देखा लेट मत करा, अब तुरंते चला, पहिले आज कूलर पंखा आई, ओकरे बादे कउनो बातचीत होई। देखत हो हमार बड़की जिज्जी, केतना कूलर बा। हम तो हमार बड़की जिज्जी ललका कूलरও खरीदब, पंखও खरीदब। हे ललकी, यह दुकनिया मनई ना लौकत बाटे, चली उठाई के लेके भाग के चला जाए कूलरवा के। का जान थोड़ी ना पइहैं, का जानी पइहैं। अरे हमार बड़की जिज्जी, ऐसन त काम करे मती, नहीं त बड़ी बेइज्जती बदनामी होई। तोहार त तोहार होबे करी, वही साथे साथे में दखिनहो का हमरो होई। कुल जगह हो हमार बड़की जिज्जी सीसीटीवी कैमरा लागल बा, जौनी खुसुर फुसुर बतियावत बाटू हम्मे न, इहो लौकत होबू अम्मे। जहाँ जाइलू हमार बड़की जिज्जी, तहाँ हमें का नाक कान कटावे के व्यवस्था पे लगी जाइलू। ए हमार बड़की जिज्जी ललका, बलावा दुकानदार के, तब इहे हम पंखवा खरीदब, जौन ये घूम घूम के हवैया देला। का ये दखिनाही, पंखवे खरीदबी, कूलरवा ना खरीदबी? काहे ना खरीदब हमार बड़की जिज्जी, काहे ना खरीदब, हम दोनों खरीदब। हम तो खाली कूलरवा खरीदब, कूलरवा मन के उ ठंड ठंड हवैया निकराला, पनिया के छिट्टवा फुहरवा मारल त हमें बहुत निक लागला। कोहो हमार बड़की जिज्जी, कूलरवा कहियो देखल हो बाटू, खाली खरीदबे करबू? नाही भतार काटी, हम कहा देखे बाटी, तोहरे घर में बा 52 ठी लागल ने, वही देखे रहली हमहू। जा हमार बड़की जिज्जी, अगर तोहसे कउनो सही से बतिया पूछ लेले न, तबो तोहरे एकदम झारे लगी जाले। का झारे लगे? मंगरू के पतोहिया ना अपने बियाहवा में लेके आई लालिए। हाँ, हमार बड़की जिज्जी, हमहू त गए रहनी दुल्हनिया देखे, कुछ बेर वही बेडा पे बैठी के गर्मी आए लालिए, खूब हवैया खैली, ठंडा ठंडा बहुत निक लगत रहल है। हाँ हो हमार बड़की जिज्जी, वही कूलरवा के हवैया हमहू खैनी, तब से हमरो कूलर लेवे की धुनकी लगी गयल। ए दुकानदार वाले भैया, कहाँ बाटा? ऐसे अपन दुकनिया छोड़ के गुल्ला रहबा, तोहरे दुकानी पे कस्टमर आए के खड़ा बाटे। बोलिए आंटी जी, आपको क्या दिखाएं, कूलर या पंखा लेंगी? बोलिए आंटी जी, क्या लेंगी? हमार बड़की जिज्जी दखिनहो, पहिले जा तोहर लोगन लाल मिर्च पाउडर खरीद के लेवा। आप लोग को जब मिर्च का पाउडर चाहिए तो हमारे दुकान पर क्यों आए हो? जाओ किराने के दुकान पर, वहाँ पर मिलेगा मिर्च पाउडर। तोहरे सुनात है कि ना बड़की जिज्जी? लेवा पहिले मिर्च पाउडर, एकरे अखिया में झोंका तो, एकरे निगाह में हमने आंटी लौकत बाटी। का रे मुँहझौंसवना, तोरे नजर में हमने आंटी लौकत बाटी? हमने आंटी लायक हमने को उमरी बा? हम तो इहे कहिल हमार बड़की जिज्जी, काहे न हथवा गोड़वा तोड़ के ही एक जगह बैठाई देतू, फिर दोबारा याद रखले रहिहैं, फिर केहू के आंटी ना बोली टोपियहवा। एक काम कर दुकानदारहवा, त चश्मा बनवाई ले हाई पावर वाला, तोर निगाह कमजोर होई गइल बा, तोरे निगाह से लौकत फरियात ना पाए अबे। अरे भैया लोग, हम कहाँ पड़ गए ये तीन जानवर के बीच में? चला बड़की जिज्जी दखिनहो, एकरे दुकानी पर से ना हमनेन के पटी, जेकरे बोले के तमीज हइये ना पाए। अबहिन तने पहिले टोपियहवा दुकानदारहवा बोले के तमीज सीख ले, तोरे दुकानी पे जे आई कैसे बोली जाला। क्या करें भैया लोग, ग्राहक भगवान होते हैं। चलो माफी ही मांग लेते हैं। बहन जी, हमको माफ कर दीजिए, गलती हो गई, आज के बाद आप लोगों को नहीं बोलेंगे आंटी। आप लोग आ गए हैं हमारे दुकान पर, आइए हमारे दुकान से सामान ले जाइए। जाए दा हमार बड़की जिज्जी ललका, मानी जा, मानी जा, जब इतने प्यार से के माफी मांग ले तो तोके माफ कइ देवे के चाही। उ बात ना है बाबूजी, हमने के आंटी कहि देला ना तो पता न कान कहे हमने के देहिया में जितना खुनवा रहला जरी जाला गुस्सा के मारे। क्या दिखाएं बहन जी, आप लोग बोलो तो क्या दिखाएं? आप लोग के लिए बहुत अच्छा अच्छा सामान दिखाएंगे हम। देखा भैया, जौन तोहरे दुकानी में सबसे ब्रांड वाला, सबसे बढ़िया वाला, सबसे सस्ता वाला कूलर रही, उहे हमें देखाई दिया। क्या बहन जी, आप मजाक कर रही हो? ब्रांड वाला भी रहे, अच्छा रहेगा तो सस्ता नहीं, महंगा मिलेगा। ए दुकानदार वाले भैया, हमार ललका जिज्जी जवन कहा तवन बात मान लिया और वैसे देखाए दा कूलर। हमने तीनों जन के कूलर चाही, तीनों जने हमने कूलर लेब। छोटा वाला दें कि बड़ा वाला दें? नाही भैया नाही, छोटा वाला ना द्या, बड़ा वाला द्या, बढ़िया द्या, मजबूत द्या, ओरिजिनल द्या, गारंटी के साथ द्या। एकदम से गारंटी के साथ ले जाइए, हमारे जैसा कूलर किसी के दुकान पर नहीं मिलेगा। आप लोग पूरे बाजार भर घूम डालो, नहीं पाओगी। को हमार बड़की जिज्जी, है ललका कैसन लौकत बा? है ललका निक लगत बा? हाँ ललका बहुत निक लगत बा, यही मन का तीनों पैक करवाइला, हमहू खातिन, दखिनहो खातिन, अपनहो खातिन। ये एक्का मन का तीनों सहेली बाटी, एक्का मन का रही त ठीक लागी। हाँ हाँ, ये बहुत अच्छे क्वालिटी का है, ले जाइए आप लोग, दे दें तीनों पैक करके। ए भैया, वैसा कैसे पैक करके दे देबा, बगैर दाम काम के? सही रेट लगाया। आप लोगों के लिए हम एकदम से उचित रेट लगाए हैं, 5-5 हजार, 15 हजार हो गए, 15 हजार निकाल कर आप लोग हमको दे दीजिए। ओहो हमार बड़की जिज्जी, 5000 केतने कहन कै नोट के, हमहू केतना पता है केतने नोट के कहन 5000। हे बहिनी लोगन, 500 का नोट अगर कइठ जाई तो 5000 होई, हमें तो खुद ही ना पता। अगर लेना हो तो ले लीजिए और नहीं जाइए यहाँ से, हमारा दिमाग मत खाइए। जब से आई हैं आप लोग, हमारा दिमाग सब चाट कर खत्म कर दी। तोरे दुकनिया पे खरीदे खातिर न का तोर मुँह निहारे खातिर नहीं आयल बाटी? एतना निक तोर मुँह बा, तोर मुँह देखा लायक और रहत तेवर भुजबती। आप लोग गांव की गंवार देहाती औरतें। ए हमार बड़की जिज्जी, गांव देहात के गंवारी औरतेन का जलवा देखा देता यह दुकानदारवा के, भुलाए जाई फिर केहू के ना कही देहाती गंवारी औरती। थोड़ी हमरे अवर ताक उत्ता तब तोके बतावत बाटी, ई 52 किलो के जौन हथवा बा, अब्बे एक्कठी परि जाई, तू परा उसरी पसरी जाबे। हमार बड़की जिज्जी कवने सुमुहूर्त के इंतजार करते बाटू, काहे न एक आध ठी जड़ी देतू? हाँ हो हमार बड़की जिज्जी, एके पहिले घायल कइके लइके भागी चली हमने फ्रीये में। बुला रहे हैं, पुलिस बुला रहे हैं, अभी बताएंगे कैसे फ्री में आप लोग लेकर जाएंगी। पुलिस बुलाइबे? पुलिस बुलावे भर के समय टाइम देब तब ने। बड़की जिज्जी धमकी दे, धमकी दे एक ठी। फिर गांव का देहात गंवार औरत बोलबे? हाँ हमार बड़की जिज्जी, एक आध ठी और पंच शॉट मारा। छोड़ दो बहन जी, छोड़ दो, हमको बहुत दर्द हो रहा है बहन जी, आप लोग लेकर जाइए, हमको छोड़ दीजिए। नाही हमार बड़की जिज्जी, हमनिन के गांव का देहात गंवार औरत बोलले कैसे, एकरे हिम्मत कैसे भयल बोले भर के? बतावा दीदी बहिन लोगन, पैसा ले ले हमने आयल रहली है, खाली जोरत घटावत रहनी, तबले कैसे रोबियाई के बोले लगल दुकानदारवा। हमनिन से तो बर्दाश्त ना बा जे हमनिन के रोबियाई के बोली दे। चला ललका, अकठी कूलर पंखा उठावा, दिही का कर पावाला हमनिन के। क्या कर पाएंगे हम? हमारा तो हालत बहुत बुरा हो गया, अब तो हम चल फिर भी नहीं पाएंगे। हमारा आप लोग फोन भी तोड़ दिए, हम फोन भी नहीं कर पाएंगे, आप लोग लेकर जा सकती हो। अब खूब खा जाई हो हमार बड़की जिज्जी, ठंडी ठंडी हवा फ्री में मिल गइल हमन के कूलर। नाही हमार बड़की जिज्जी दखिनहो, ढेर ही नवाबी रंगदारी गांठा लगल रहल दुकानदारवा, मार पीट के सोझ कइ उठल, आई गल दिमाग का ठिकाने। हे बहिनी ललका दखिनहो, जल्दी जल्दी भागी चले दुकनिया पर से, नहीं तब पुलिस बुलाई दे, उहो दिक्कत होइ जाई, हमने बच चलल जाई। तोहू जवन है हमार बड़की जिज्जी, यही पुलिसवा से पकड़ावा खातिर खड़ा रहा, ना देखत बाटू केतना तेज भागत बाटी, अब पता ना चली हमने कहाँ पहुँच के जाबे। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिशियल। और हाँ दोस्तों, हमारी वीडियो को ज्यादा से ज्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। और हमारी कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी को धन्यवाद।